अब दखिनहा के ताड़े अहैं, दखिनहा के चक्कर में अहैं कि कब दखिनहा निकरे और कब रंग लगावे इनके सब जने। का बताई बहिनी, जैसे फगुनवा चढ़त है, तैसे हमरे गउँवा के टोलवा पड़ोसवा के लड़िकवा जवन है, कुल बउराए जात है। अगर हमरे एक्कौ चुटकी रंग लाग, त इहा जान लिया, एक एक जने का भलमानसी बिगाड़ दियब। हाँ, काहे घबरान है? देवर रहिहैं, चाहे जेठ रहिहैं, चाहे रहिहैं ससुर, एक एक जने के ही हम करनी बनाई दियब भाई। बतावा ले, इनके दहिजरक पूतन के मारा घर से निकरब भारू होइ जात है, टहल करब दूभर होइ जात है, है नहीं तो। बाकी हमरा जे रंग लगाइस, त ना वही नाली में लइ जाए के मुँह बुआरी दिहन, त कहीं वही लागे दखिनहा का कहती रहिन ही। इतना बउराए गा है हमरे गाँव का लौंडा, इतना बउराए गा है कि जेका नाई तेका वही नाली में बुआरी बुआरी डुबावत है। उछिन्नी गाड़े नलिया में बुआर दिया था, मरि जाए मनई, त लाए के दिया बा केहू का, दिया बा डाँड़। ई त्योहार का आवत है बहिनी, हमरे जीव का त कचाहिन होइ जात है, कचाहिन। है नहीं तो। बतावा ले बहिनी, हमहिन बर्तन मांजी, हमहिन चूल्हा चौका करी, हमहिन खनवो बनाई, कुल घरन का परस के खवउबो करी, अउर तब के बहिनी हमहिन घरौ दुआर साफ करी। बतावा ले, इहो कौनो अंधियरी हुए? अउर उनके दूनो जनी, उनके दूनो जनी मजे से खाली बहिरे बहिरे उड़ाई। ए बहिन, त बहिनी गहूँम नाय कटत बाटे, न सरसइये कटत बा, न चनवई कटत बाटे। त का उनके दूनो जनी मिलके माटी वाटी नाय लगवाए सकतीन देवाली में, लिपवाए पतवाए नाय सकतीन? बतावा बहिनी, जनी बूढ़ा है हमरे ना, वनहू नाय बोलतीन कि कुछ बोली उनके सब जनी का। खाली यही घरइन में बैठी रहिहैं बूढ़ा और हमरे ऊपर नजर गड़ाए रहिहैं। जैसे तीन चिप जाब वाला रब, तैसे गोहार लगावे शुरू कर दइहैं, "दखिनाही, दखिनाही, सोई गए, सोई गए।" 5 मिनट वाला देर नाय लागत बहिनी, चिल्लाए लगिहैं, कहिहैं, "ई सोवे के जूनिया, ई सोवे के जूनिया।" अरे, ई टहली के दिन हुए, जेठ बैसाख में सोई जात है। बुढ़िया के बस चले बहिनी ना, त बैलवन खान हमका 24 घंटा नाधे रहे। होली पोली का आवत है, हमरे जीव का गति होइ जात गति, और कुछ नाय। ए नहीं तो बूढ़ा सोचती होइहैं कि लाए के मैदा, सूजी, खोवा कुल लाए के धई देबे और दखिनाही अकेले छानी ले और सब जनी बैठ बैठ खइहैं आराम से। तो अब की लुआठ दखिनहा बनाई दइहैं, बनाई दइहैं पूड़ी, कचौड़ी, गझौड़ी, पुआ, बरा कुल छान दइहैं, खाई सब जनी, घबराई जिन। का दखिनहा हाथी नाय होइ गए हैं कि घर दुआर साफ कइ लेइहैं और बरह व्यंजनवो बनाई लेइहैं। ए नहीं तो। फगुनवा मा हो फगुनवा मा, फगुनवा मा राम फगुनवा मा, बड़ा नीक लगै सखी फगुनवा मा। ओ बड़ा नीक लगै रामा फगुनवा मा। अरे नीक लागै बहिनी हो मौसम बसंती, मौसम बसंती हो मौसम बसंती। अरे ना ज्यादा गर्मी बा ना ज्यादा सर्दी, ना ज्यादा सर्दी हो ना ज्यादा सर्दी। पीली पीली सरसैया मनोहर लागे, हो पीली पीली सरसैया मनोहर लागे, ए फगुनवा मा बहिनी गजब लागे। पीली पीली सरसैया मनोहर लागे, दिन सवनवा के बहिनी गजब लागे। दखिनाही, ए दखिनाही, की पतोहिया, ए छोटकी पतोहिया। हम बोलबै न करब, हम बोलब ना, हम जानत हई बूढ़ा के थुकताई बलावती है। अरे का वा रे दखिनाही, काहे मुँह फुलाए है, बोलती काहे ना? का वा बूढ़ा, का वा कहती है, बतावा। का रे दखिनाही, एतना बढ़िया होली के त्योहार आए बा, चारी ओरी खुशी के माहौल बा, सब होली खेलत है, गोझिया गुलगुला बनावत खात है, अ तै काहे के मुँह फुलाए है गुब्बारा अस? जवन बहुत सुखा दइ दे है हमका बूढ़ा, वही ताई मुँह फुलाए है। अरे मोरी मैया रे, अरे बहिनी कवन दुख तुहैं दइ देहे हई, मारे एकदम दबाई गए है। आज तकले बड़की और मझली कहियो असन नकुना नाय फुलाए रही तोहरी खान, जस तू फुलाए है। अरे तो कहाँ उनके सबका दुखाई बा, उनके सबका कौनो तकलीफ हुए तबे तो मुँह फुलावे, उनके सब आजादी में हइये हैं तो का करे मुँह फुलइहैं, जीव का गत तो हमरे हुआ थी ब्या, तो हम मुँह फुलौबे करब। ते ई बताओ छोटकी, घर से बहिरे जतनी टहली बाटे, कुल मिला घामे घामे करत हैं, और तै यही घरहिन में छाहे छाहे रहत है, तब तोर जीव अकताई गवा बा। अरे हे बूढ़ा, उ बहरवा टहलिया भल बाय कि एक टहल कई के आवा बैठी रहा, लेकिन ई घर टहलिया नाय भल बा कि दिन भर नधी रहा, दिन भर नधी रहा, तौन कौनो गिनती न होए। एक्को मिनट जब कहा बैठे के पावती होई घर में, लेकिन सब जनी कहिहैं कि हो, घर में काव करे के रहत है, घर में काव करे के रहत है। जैसे लागे साड़ी लड़िया वही दुआरवे सब ढकियाला थी। सबेरे चली जइहैं एक जनी, गोबर बहाई लइहैं, ओकरे बाद कंडी पाथी लइहैं, बस दिन भर बटलइहैं बैठ के बहिनी दीदी के। अउर वह चली जइहैं, हरियरा उखाड़ लइहैं, नाहीं सरसों काटि लइहैं थोरी के, लाइ धई दइहैं छते पे। ओकरे बाद कहूँ उनके खिया घुसर जइहैं बैठ के बतलइहैं, कहूँ उनके खिया घुसर जइहैं बैठ के बतलइहैं, कहियो बजारी जइहैं घूमे। केतना बहरवा टहलिया ढकेलत हिन दूनो जनी, हमहू जानी थी बूढ़ा। अच्छा, त यही ताईं मुँह फुलाए हयू। और का बूढ़ा, रोज रोज हमहिन से खाना बनवावत हू एतना एतना मनई के, का उनके सबका नाय कह पउती कहियो बनाई लिए? छोटी मोटी हयू, तोहार तो फर्ज हुए खाना बनाए खवावा सबका। कौने पुराण में लिखा बा बूढ़ा, कौने ग्रंथ में लिखा बा, हैं? गीता में लिखा बा कि रामायण में लिखा बा कि महाभारत में लिखा बा कि उपनिषद में लिखा बा, कहाँ लिखा बा बूढ़ा? जे छोट पतोह रहे घर के, उहे जिंदगी सबका बनाए के खवावे। का जे छोट रहत ओके जीव नाई रहत है, ओके नाई जीव अकतात है? हाँ, नहीं तो एक्को जनी न बर्तन मजइहैं, न सब्जी कटइहैं, न मसाला पिसइहैं, अकेले हमही कुल करी। अच्छा छोटकी, गुस्सा जिन, होली के त्योहार आए बाटे, खुशी मना के मनावा सब जनी, हंसी खुशी रहा। होली आए बाटे, वही के मारे देखा, बजारी से हम सूजी, मैदा, खोवा, किशमिश, बादाम, काजू और कुल सामान लइके आए है। लइ चला, बढ़िया गोझिया, गुलगुला, पुआ, पकौड़ी कुल बनावा। अकेले हम पूड़ी पुआ ना छाने जाब बूढ़ा, पहिले बताई दिया थी, हाँ। अकेले बनावत बनावत बहिनी हमार हालत खराब होइ जात है। और हुआँ बने बने धई दी थी टंकी में, खाए खाए ऐसे गायब कर दिया थी बहिनी, पता ही नाहीं चलत। हम एक ठू खाए ली थी, दोबारा दूसर की गोझिया खाए के रोजी नाहीं हुअत। अरे दखिनाही, अबकी ढेर के मैदा लाए है, ढेर के खोवा लाए है, बनाए ले है चार पाँच टंकी गोझिया, खाए खूब लौले। हाँ बूढ़ा, तू तो यस कहती है कि जैसे हम मशीन वशीन होइ गए है, हाँ, कि धई के घुमाई देबा घिर्र से, अब फट से 5 किलो गोझिया बन के तैयार होइ जाए। ढेर के लाए है बूढ़ा, तो ढेर के टाइमियो लागे बनावे में, जानियो कि नाय? और हम अकेले बनावे वाली है ना गोझिया गुलगुला, पहिले बताई दिया थी। बतावा ले, उनके दोनों जनी अखैयब के दहरे हैं, तो उनके सबका नाय कहतिन बनावे का, हमही से बनवइहैं बूढ़ा। ए त रिसियात काहे है दुलहिन? तिउहारे अकेले थोड़ो केउ बनाई लिया थे। अब्बे बलावत ही नाय है दोनों मिली का, अब्बे वनहन बनवइहैं। बड़की, ए मझली, अरे कहाँ गई नानी लोग, हियाँ आवा। अब बैठी हुई है केहू घर में घुसर के, और कहाँ गई? उनके दोनों जनी का और कुछ करे के रहत है? एक जनी घास ले आई है, तो दिन भर बैठ के बतलाई है, एक जनी गोबर बहाए आई है, बस ओकरे बाद में बतलाई है दिन भर बैठ के घुसर के, कहूँ इनके खिया, कहूँ इनके खिया। दखिनहा पाथर भइन है, दखिनहा दिन भर यही घर में फिरिंगिन खान घूमे, भोरे से बर्तन मांजे जाए, भोरे से कपड़ा छांटे, भोरे से दुआर महार बहारे, भोरे से खाना बनाई दिए, भोरे से सबका खवाई दिए। एतनी ने छुआटी बा बहिनी, वतनी ने कातिल बा। पहिलवा बोलाई नाय जानत रही, अब तो एक बाती में हजार हजार बात निकरत ये करे। तुहिन से तो सीख्या ना बूढ़ा। हाँ? अरे बहिनी, एकरे मुँहे तो लागब बेकार बाटे। ये तो उल्टे उल्टा बोलत बा। का कौनो गलतौ नाय कहत बा। आखिर जब से बियाह भवा एके, जब से आई बा गौने, तब से रोज इहे खाना बनावत है। उनके दोनों जनी कही हम नाय कहतिन कि लावा बनाई ली। देखा कब न गोहराए इन्हन का, लेकिन अबहिन देखाई नाय परी। टकी, ए मझली। का बा अम्मा, केथू काहे बलावत हयो? अरे बड़ी बात भई निकरी परियो, का जनी कहाँ वाली आन रहियो? तनी देर से गोहरावत है, मने तुहे सुनाई नाय पड़ता रहा है, का करती रहियो? अरे त अम्मा हम हियाँ नाय रहन, मड़ैया पे गई रहन, जानियो, तो का सुनी? नहीं, तनी देर से चिल्लात है, अउबो की तो अकेले आयु, कहाँ गई लड़की? ई का बा खड़ी है अम्मा? मने हो देखा, एक जनी ईर घाट से आवत है, एक जनी बीर घाट से। कहाँ तू बैठी रहियो? हम तो सरिया पर रहन अम्मा। अरे कब का भवा भिनसार हुए, तू सरिया में बही गोबर काढ़ती रही हूँ, हाँ? अरे कुछ ना अम्मा, ये चली जाती वही पिछुआरे कई, और चटकीला खिया बैठ के बतलाती न, कहती है सरियवा पर रहन है। ए छोटका, हे, हे, बहुत चिबिर चिबिर बोला थी। कब देखे रही तू हमका चटकीला खिया बैठ के बतलाता है? कब देखे रही? झूठवा का बोलती है मझिला जीजी? रोजे तो जाके बैठ के बतला तू चटकीला खिया। यहाँ कहीं देखे रहे, हैं? कहीं देखे रहे? सबूत देबी? जानत रहनी है कहबू, यही मारा हम वीडियो बनाई ला अपने मोबाइल में। अब कहा तो देखाई बूढ़ा का, का का बतलानी है यू। ए हमरी मैया हो, हम तो रोज बुढ़िया के बुराई बतलाई थी जाए जाए। बुढ़िया का, नंदिया के, और देवरनिया का, जेठनिया के, सबका रोज बुराई बतलाई थी हम तो बैठ के। अगर रिकॉर्डिंग कैले हुए तब तो अब बुढ़िया कुल जानी जाए काव काव कहे रहन बुढ़िया का। ए बहिनी, अगर वीडियो देख ले बुढ़िया, तब तो मारे हमार रहकुत भारू कई दे, मार झोंटे पकड़ के नचाए अंगना भरे में। से अच्छा बा बहिनी, छोटकी कुआरी होई जाई, बात खतम। रे हे छोटकी, देखे है तो देखे है, लेकिन बुढ़िया से कौन जरूरी बा कहै का? तब का कहत ही हऊ हम नाई जाइत? बतावा, टहल करे के मारा सब जनी भाग लिया थू, तू जाए के चटकीला खिया बतला, और बड़की जिज्जी जाए गंगाराम खिया बैठ के बतलाए, नाई केहू और खिया बतलाए। अरे जब बहरवा टहलिया खतम होइ जाए तो घर में ना आवे के चाहिए तोहरे सब जनी का, कि हमारा तीन चीज जीवान मान हुए और मिलजुल के कैली घर कमावा। अच्छा ठीक बा रे छोटकी, तै अम्मा से बताओ ना, वीडियो उडियो जिन देखाओ, अब हम तोहरे साथे टहल कराई लेबे। पक्का? अगर ना कराई तो हम वीडियो देखाई दियब, अम्मा का पहिले बताई दिया। हाँ हाँ बहिनी, पक्का कराई लेबे टहलिया, वीडियो लेकिन डिलीट मार दिहु ना। डिलीट तो ना मारब ललका जिज्जी। हाँ, ना जौने दिन डिलीट मार दियब ना, तौने दिन तू फिर अपने रंग में आई जाबू। अच्छा ठीक बा, ना डिलीट मारे, लेकिन बुढ़िया से बताई दिन, ठीक बा? जानी मम्मा, एक दिन नहीं चटकीला चिप्स काटे के ताई वह कद्दू कसा मांग के लेके गई रहीन अपने घरा से, वह गई रहन मांगे, वह ये देखे रहीन, वह कहती है कि ना दखिनाही, वही दिन तो कहत है। हाँ हाँ अम्मा, वह चिप्सिया कटनिया लाने गई रही, वह हम जानी गए हैं बतलाए। अरे तोहन का तो डरमवे हमरे ना समझे में आवत। अच्छा सुना, तीनों जनी इकट्ठा भय है और हम बताए दियत है। देखा, हम बाजारी से सूजी, मेवा, खोवा और बेसन कुल लाई देहे है। तीनों जनी जुटि के आज संझा के गोझिया वोझिया बनाई लिया, तौने होली के दिन टिटिम्मा ना रहे गोझिया फोझिया बनावे। हाँ अम्मा सही कहती है, मालपुआ छान लिया जाए, गोझिया छान लिया जाए और गुलगुला रहे दिया वही होलिन के दिन छाने। अब पपड़वा वपड़वा बनावे के बा जिज्जी, पपड़वा तो वैसे छान लिया जाए। हाँ हाँ ठीक बाटे। अब बेसन लाए है चना के, ओके नमकीन छान लिहियो। तब अम्मा बेसनवा लाए तो मूंगफलियो लाए आए होतिउ, सेव वाला नमकीन बने के, मूंगफली भूज के मिला के बढ़िया मस्त नमकीन बने। हाँ हाँ लाए है मटका, पिछली दइया बड़ी बढ़िया नमकीन बनाए रहे, चिवरा वाली और सेव वाली, मूंगफली वाली और कुल बनाए रहे, तब की लाए है सामान। अब की बढ़िया तीन चार मेर का नमकीन बनाई लिहियो। मीठ मीठ खात खात जेरा कचाए जात है, त नमकीनवा रहत त भले रहत है। ठीक बा अम्मा, अब की त तीन चार मेर का और सीखे है नमकीन, अब की और बढ़िया बढ़िया बनाओ। अच्छा तो सुना, अब यही टाइम पास ना करा, जा झटापट तीनों जनी जुट के बनाई लिया। ए अम्मा, अबहीं यही दुनिया कौनो जरूरी ना है ना भंडारा उल्टे के जानियो। कुल घर पोती डराए है, वह दलान बचा बा, अब आगे घर। ए चले पहले दोनों जनी घर और पतवाई लिए, तब तीनों जनी नहाए धोए के जुटी बनावे। देखा बड़का यो मझिला, जाए के तोहरे दोनों जनी पता बताई लिया घर वर, अकेले वनही कुल साफ सूफ करत यहाँ थक गए हुई है। ठीक बा अम्मा, अब आज खेते वेते ना जाबे, चल थई पताउब लिपाउब यही घरे, अब खाना वाना बनवाउब। हाँ हो जिज्जी, चला जुट के बनवाई लिया जाए, आखिर अकेले केहू के नाई निक लागत ढेर के खाना बनावे में। का हो बहिनी दीदी लोग, बना लिहू गोझिया गुलगुला कि ना अबहीं? हाँ बहिनी, ना बनाए हुआ, तब आवा, हमरे सब चलत है बढ़िया पुआ उआ छाने, गोझिया वोझिया बनावे। रे कोना कोना घर चमकाई लिया जाए, चला गोझिया पकौड़ी बनाई लिया जाए। कोने कोने घर चमकाई लिया जाए, तो चला गोझिया पकौड़ी बनाई लिया जाए। अबीर गुलाल खूब उड़ाई लिया जाए, चला मिलजुल के होली मनाई लिया जाए। अबीर गुलाल खूब उड़ाई लिया जाए, चला मिलजुल के होली मनाई लिया जाए। ओ चला मिलजुल के होली मनाई लिया जाए। हे बहिनी, चला पहिले गोझिया वोझिया बनाई, पकौड़ी वकौड़ी छानी, तब वही लागे होली वोली खेला जाए बाद में। ए अम्मा, ई वाली गोलकी गोझियावा खाए के देखा, कैसे बनी बा? अरे, वका धारा बिहान खाबे, जवन दे हो पहिले उहे खाई ली। ए भौजी, बढ़िया गोझिया गुलगुला छानत बाटे, फगुआ उगुआ गौतू नाई मजेदार कौनो, मजा आवे। ए अम्मा, एक आध ठू तू ही गौतू अपन वाली पुरनकी, तब हम गाइत। हाँ, हाँ अम्मा, गावा एक ठू अपने पुराने जमाना वाली। न्याय नानी डुआ, जब होए तब हमहिन का कहिहैं। देखा थी न, बुढ़ाई शरीर हमारी बाटे, गटई वटई चलबे नाय करत तब। अरे अम्मा, झगड़वा करे ताई तो भला तोहार गटइया चलत है, अब गावे ताई ना चली। गावा अम्मा गावा, चले गटइया चले। गाय दे माई तही एक ठो गाय दे, तब ये सब जनी गइहैं। अच्छा ठीक बा, हम गावत है पुड़ियाई सब जनी। भोला मांगई गवनवा होली मा, भोला मांगई गवनवा होली मा। हो भोला मांगई गवनवा होली मा, भोला मांगई गवनवा होली मा। पहिला संदेशा ब्रह्मा जी का आया, अरे पहिला संदेशा ब्रह्मा जी का आया, ब्रह्मा जी का आया, नारद जी का आया। हम नहीं बैठब डोली मा, भोला मांगै गवनवा होली मा। ब्रह्मा जी का आया, नारद जी का आया, अरे हम नहीं बैठब डोली मा, भोला मांगै गवनवा होली मा। भोला मांगै गवनवा होली मा, भोला मांगै गवनवा होली मा। लिया, हमार वाली होई गए, अब तोहरे सब जनी गावा, जानियो। जरे जाए, जब गावे लागी थी त खसिया जोराई जात है। तबे ना गाई थी हम। गावा तोहन गावा। हे दखिनहा भौजी, हे, हे, एक ठू तू गावा जानियो। अरे मत मारा ननदऊ हमई पिचकारी, तुहका देखात नहीं हमर पैर बटई भारी। अरे मत मारा ननदी हमई पिचकारी, तुहका देखात नहीं हमर पैर बटई भारी। अरे मत मारा ननदऊ हमई पिचकारी, तुहका देखात नहीं हमर पैर बटई भारी। का हो भौजी, इकट्ठे तीनों जनी के पैर भारी होइगा का? अब तो बढ़िया बा, हमरे नेगे चढ़े के व्यवस्था होई गे तगड़े में। अरे चुप रहा तू बहिनी, ई का कहती है? ए, देखत यहाँ अब हमरे नाती पोता हुए वाला है, हमार पैर भारी हुए। तब भौजी तू ही तो कहत है। अरे बहिनी, दखिनही गवनई गाइस त हमहू गाई दिहन। अरे गावई दे, गावती रही वहू बीच में टुपुकी दिहू तू, है नहीं तो। गा रे गा छोटकी गा। अरे अबही तो सर्दी बुखार होई जाई, बाबू कई तबीयत खराब होई जाई। अबही तो सर्दी बुखार होई जाई, बाबू कई तबीयत खराब होई जाई। अरे हमहू का पकड़े जकड़ ले बेमारी, मत मारा ननद हमई पिचकारी। अरे हमहू का पकड़े जकड़ ले बेमारी, मत मारा ननद हमई पिचकारी। अरे पेटे में बेटा बोल रहा है, बुआ बुआ तुमसे ऊ बोल रहा है। अरे पेटे में बेटा डोल रहा है, बुआ बुआ तुमसे ऊ बोल रहा है। अरे मत मारा ननदी हमई पिचकारी, तुहका देखात नहीं हमर पैर बटई भारी। अरे मत मारा ननदी हमई पिचकारी, तुहका देखात नहीं हमर पैर बटई भारी। अच्छा, त सब जनी सोचत हउ गवनई गाय के होली खेलत छुट्टी पाई जाई। अरे यार, गुझिया गोलगोला बनाई लेती है, आ सोचत हउ बिहान वरल वरल सोई दरवाजा बंद कई के। त गवनई गाय फुर्सत ना पाउबू। हाँ, बिहान लोटाए लोटाए रंग लगाउब सब जनी के। बहाना मारती है कि पेट भारी बा। अरे भारी बा त भारी बा, हमार भतीजवा होली खेली ले। हाँ, हाँ बहिनी, खेल लेबे करे, उ तो हइये बाटे। लेकिन हे बहिनी, हमरे सबका का डेरुआवती है? अरे, हमरे सबका जिन डेरुआवा, तू आपन सोचा बहिनी, आपन। हाँ जीजी, सही कहे, अकेले है तब इतना उछरत है। बिहान जब हमरे तीनों जनी टेंगरिया पकड़ पकड़ घिराउब अंगनवा मा और रंगा घोर घोर लगाउब तब पता चले। अरे मोरी मैया रे, ये का तो हम सोचबई नाई किहन। हम अकेल और हमार भौजाई तीन तीन, हमका धइ के रगड़ दइहैं बहिनी अंगनवा मा। ये बहिनी चिंता जिन कर, हम तोरे दीदी उदी फोन कइ दे है, बिहान आइ जइहैं कुल मिल। इनके तीन जनी रहिहैं तो उन्हन चार चार मिला रहबा, पकड़ पकड़ टेंगरिया घिराया तीनों मिली के। हाँ, हाँ, माई सही कहत है। ओए, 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 दीदी उदी आवत हइन बिहान होली खेले, तब मजा आए तोहरे तीनों जनी के। सोचत है हम अकेले है, अरे बिहान हमार दीदी उदी आइ जइहैं तोहरे सब जनी के टेंगरी पकड़ के घिरावे की ताई। अरे मोरी मैया रे, बूढ़ा कलाकारी खेली गई। बतावा ले, चुप्पे चुप्पे बिटियन का बलाए ली होली खेले की ताई। अरे जीजी, चंपा दीदी से तो हमरे बड़ी डरी लागत है। राम दे कहत है, सड़िया खोल खोल रंग लगावत हिन। अरे जीजी, हम तो दरवाजा बंद कइ लियब, निकरब ना। डरात काहे है दखिनाही, आवे तो दे चारों जनी का, पता चले केकइ धोती खुलती बे। हाँ, हमसे तगड़ खेलैया ना है होली के। जवन मेर घिरा घिरा रंग लगाउब कि एनहू चारों जनी जानी जइहैं, हाँ, कि भौजाई से होली खेले है। नाही बहिनी, अपने आप का होशियार जिन समझा, पार्टी तगड़ी बा उधरी वाली, अपने सबका तगड़ी व्यवस्था करे के परे, नाहीं फिर जान लिहियो। अरे जीजी चुपाई मारे रहा, बिहान कलुआ से कहि के बढ़िया जवन रंग मंगाई लियब ना, लगाई दिया जे छूटबई न करे एक्कौ जनी के। ससुरारी चली जइहैं, 2-4 महीना के बादे रंग छूटे। हाँ बहिनी, कमजोर जिन समझा उनके सब जनी का। हाँ, वनहु सब व्यवस्था से आई हैं होली खेले, अपने सबका तगड़ी व्यवस्था करे के पड़ी। का बा, एनहन भुनुन भुनुन लगाए है, गौते नाई रे गौनैया। इतना बढ़िया त्योहार है आए बा होली का साल भर के बाद, त सब जनी का जनी का बात कहीं छाँटे हैं। गावा, वा देखा आज गाँव फगुआ हुअत बाटे, और तोहरा सब जनी गावा। हाँ भौजी, जबले गोझियावा गुलगुलवा मालपुआ छानत है तबले त गावा कम से कम। देखा तोहरे तीनों जनी गावा, हम डांस करत हई। होलिया मा उड़ेला गुलाल, गुलाल रंग केसरिया। होलिया मा उड़ेला गुलाल, गुलाल रंग केसरिया। गुलाल रंग केसरिया, गुलाल रंग केसरिया। होलिया मा उड़ेला गुलाल, गुलाल रंग केसरिया। गुलाल रंग केसरिया, गुलाल रंग केसरिया। होलिया में उड़ेला गुलाल, गुलाल रंग केसरिया। अरे उड़तई गुलाल चंपा बहिनी के ससुररिया में पहुँचई। उड़तई गुलाल चंपा बहिनी के ससुररिया में पहुँचई। अरे चंपा बहिनी होई गई लालो लाल, गुलाल रंग केसरिया। चंपा बहिनी होई गई लालो लाल, गुलाल रंग केसरिया। ओ देखा, जब चंपा दीदी आई ना है ये नबही तब का सुनावत है चंपा दीदी का। हे जीजी हे, गुठाला बहिनी ज्यादा उछरत है, ये नहीं कही के गावा। सही कहत है दखिनाही, बहुत डांस करती हैं कूद कूद, अब ये नहीं लगाए लगाए गावा जाए। अरे उड़तई गुलाल गुठला बहिनी के ससुररिया में पहुँचा। अरे उड़तई गुलाल गुठला बहिनी के ससुररिया में पहुँचा। देखा गुठला बहिनी होई गई लालो लाल, गुलाल रंग केसरिया। देखा गुठला बहिनी होई गई लालो लाल, गुलाल रंग केसरिया। होलिया मा उड़ेला गुलाल, गुलाल रंग केसरिया। होलिया मा उड़ेला गुलाल, गुलाल रंग केसरिया। उड़तई गुलाल मोटका भौजी के लागे पहुँचा। उड़तई गुलाल मोटका भौजी के लागे पहुँचा। मोटका भौजी होई गई लालो लाल, गुलाल रंग केसरिया। ई दशा देखा बहिनी, तीन जनी में हमही इनका देखानन है। अरे ललका भौजी, दखिनहा भौजी, मोटका भौजी, तीनों जनी होई गई लालो लाल, गुलाल रंग केसरिया। हाँ, अब सही बात है। हाँ, एक जनी बचाई ना पावे। वो देखा जीजी, बैठे बैठे बूढ़ा सिखावत ही है अपने बिटिया का। अरे सिखावाई दे, सिखावाई दे, जब बिहान इनके बिटिया का रगड़ा जाए वही अंगनवा में ना, रंग लगाए लगाए, तब पता चले। सही कही जीजी, बूढ़ा का कह दिया जाए बहिरे, आ दरवाजा बंद कर दिया जाए, आ वही अंगना में खूब धाई के छुअपा जाए रंग तीनों जनी, चारों जनी के। ए जीजी, केतनो चिल्लइहे बहिरे निकरे ना दिया जाए, दिन भर खूब भिये भिये रंग लगावा जाए चारों जनी के। हाँ, आवत है होली खेले ना, अबकी मजा आ जाए। अरे ललका जीजी, इतना ना लगाए दिहु कि दिने भर में भागी जाए सब जनी। आ काहे ना लगावा जाए दखिनहा बहिनी? नंदी हुए तो का उनका सबका छोड़ दिया जाए? नंदी के ना लगाए तो का बूढ़ा बूढ़ा का रंग लगावे जावा जाए? हाँ, नहीं तो। अरे, तू सब जनी बड़ी होशियार बनती है ना, हमरे बिटियावन से बचे पाबू तब आई तो। हाँ, हाँ, अम्मा, उ तो बिहान पता ही चले। अच्छा, बिहान तो बिहान देखा जाए, अब नहीं गावा कौनो बढ़िया वाली, बढ़िया फगुआ गा मोटकी। ए जीजी, हम पकौड़िया छानत हई, और तू गावा फगुआ जानी। भोला गईले बाजार, भोला गईले बाजार, गौरा सोचेली मनवा में। ओ भोला गईले बाजार, भोला गईले बाजार, गौरा सोचेली मनवा में। हम तो सोचेली भोला आटा ले अइले, आटा ले अइले हो, आटा ले अइले। हम तो सोचेली भोला आटा ले अइले, आटा ले अइले हो, आटा ले अइले। हम तो सोचेली भोला आटा ले अइहैं, आटा ले अइहैं हो, आटा ले अइहैं। वही रे अटवा कई पुआ बनउबै, पुआ बनउबै हो, पुआ बनउबै। वही रे अटवा कई पुआ बनउबै, पुआ बनउबै हो, पुआ बनउबै। हो जिया जरिगा हमार, जिया जरिगा हमार, भोला ले आए भांग गोलावा नाय। हो जिया जरिगा हमार, जिया जरिगा। हम तउ सोचेली भोला पेड़ा लइ अइहैं, पेड़ा लइ अइहैं, हो पेड़ा लइ अइहैं। हम तउ सोचेली भोला पेड़ा ले अइहैं, पेड़ा ले अइहैं, हो पेड़ा ले अइहैं। हो जिया जरिगा हमार, जिया जरिगा हमार, धतुरा ले अइले गठरिया में। जिया जरिगा हमार, जिया जरिगा हमार, धतुरा ले अइले गठरिया में। हो भोला गइले बाजार, भोला गइले बाजार, गौरा सोचेली मनवा में। हो भोला गइले बाजार, भोला गइले बाजार, गौरा सोचेली मनवा में। हम तउ सोचेली भोला चुनरी ले अइहैं, चुनरी ले अइहैं, हो चुनरी ले अइहैं। हम तउ सोचेली भोला चुनरी ले अइहैं, चुनरी ले अइहैं, हो सड़िया ले अइहैं। हो जिया जरिगा हमार, जिया जरिगा हमार, बाघे कइ छलवा ले अइले ना। हो जिया जरिगा हमार, जिया जरिगा हमार, बाघे कइ छलवा ले अइले ना। हो भोला गइले बाजार, भोला गइले बाजार, गौरा सोचेली मनवा में। हो भोला गइले बाजार, भोला गइले बाजार, गौरा सोचेली मनवा में। अरे हम तउ सोची भोला रंगवा ले अइहैं, रंगवा ले अइहैं, अबिरिया ले अइहैं। अरे हम तउ सोची भोला रंगवा ले अइहैं, रंगवा ले अइहैं, अबिरिया ले अइहैं। हो जिया जरिगा हमार, जिया जरिगा हमार, भोला ले अइले भभुतिया ना। हो जिया जरिगा हमार, जिया जरिगा हमार, भभुतिया ले अइले गठरिया में। हो भोला गइले बाजार, भोला गइले बाजार, गौरा सोचेली मनवा में। हो भोला गइले बाजार, भोला गइले बाजार, गौरा सोचेली मनवा में। अच्छा हे अम्मा, देखा गोझिया छान लियन हमरे सब, गुलगुलावो छान देहे हई, अउ जवन बा गुलाब जामुनियो बनाइ लिहन, मालपुआवो छान देहे हई। हाँ अम्मा, नमकीनियो बनाइ लिहे हई, अउ पपड़वो छान देहे हई। अब बस, अब रहइ दिया अम्मा, अब जवन बचे बिहान छाना जाए। अरे जीजी, अब काव, कुल बनिन गा बा, जान लिया सबेरे उहे पकौड़ा छानी लिया जाए गरमा गरम, अउ चाह पकौड़ा खाइ लिया जाए, तब वही लागे अपन पनीर वनीर बने। हाँ, हाँ, ललका बहिनी सही कहत हऊ, चला अब खाना वाना खाए पी के सोवा जाए, बिहान कुल खावा पिया जाए, होली वोली खेला जाए। अरे जीजी, हमार त बनौते बनावत मन भरि गवा बा, काव खावा जाए। दखिनहा, आज तुहका एकदम सिंपल चीज बनावे के रहा, एकदम सादा बोदा खाना। त जीजी टेंशन काहे ले है, सादे बोदा बनाइन है। का बनाए है दखिनाही? खिचड़ी बनाए है जीजी, खिचड़ी। अरे हमरी मइया हो, इनका दसा देखा बहिनी, सादा बोदा कहि दिहन त ये खिचड़िया धइ के चुराई दिहिन। अरे बहिनी, निमोना बनैले होतू, निमोना भात। आ जीजी, दालिन भात बनैले होती, खिचड़ी फिचड़ी चुरक धइ दिहिन का जानी का। अरे जीजी, जानती ना, खिचड़ी उचड़ी खाए पिया त सही रहत है। चला ठीक है बा जीजी, आज खिचड़ी उचड़ी खाए के पेटवा मजबूत कइ लिया जाए, तने बिहान गोझिया गुलगुला कुल पकवान खावा। हाँ, हाँ बहिनी, सही कहियो। हाँ, तो देखा भइया, बहिनी, दीदी लोग, हमरे सबका गोझिया, गुलगुला, पकौड़ी कुल बनि गवा, पुआ उआ छान लिहन बहिनी। तुहू सब जनी तनी कमेंट मा लिख के बतायो कि गोझिया वोझिया छानियो कि नाहीं छानियो अबहीं। और हमार वीडियो देखे वाले सबही भइया, बहिनी, दीदी, चाची, काकी, मौसी और बहिनी लोगन का सबका आवे वाली होली के बहुत ढेर सारी शुभकामना। दखिनहा की तरफ से सबही वीडियो देखे वाले भइया बहिनी लोगन का एडवांस मा हैप्पी हैप्पी होली। जब दोनों जनी दई दिन बधाई त हम काहे पाछे रही? त भइया बहिनी लोग, ललकऊ की तरफ से सबही जने का हैप्पी हैप्पी होली। वीडियो देखे वाले सबही दर्शक भइया बहिनी लोगन का बूढ़ा माई की तरफ से होली के ढेर सारी बधाई। अरे रुका रुका बहिनी, दीदी लोग, भइया लोग, गुठालो बहिनी के बधाई लेहे जा। गुठाला बहिनी की तरफ से और साथे साथे आंचल कार्टून कॉमेडी चैनल के पूरी टीम की तरफ से आप सबही दर्शक भइया बहिनी लोगन का होली के ढेर सारी शुभकामना। हैप्पी हैप्पी होली। अरे गोझिया पकौड़ी खाएंगे, फिर मिलके होली मनाएंगे। अरे गोझिया पकौड़ी।